माँ। तू डरबक गूंग बहिरू खच्चरवा। तू का बनवावे? भाग, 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 भाग। तू डरी है तो तू चार खटिया हम बनवा चुके हैं अपने। हाँ, भागा। जा हियाँ, जा। जब दिमाग खराब किया सारा पागल। काई कहा के बिना नार खेड़ी पैदा होइ गए ससुर। हमार जियब हराम कइ देहे हैं। हैं? जियब हराम कइ देहे। अरे! ई गूंग बहिरा कहाँ भाग जाता है हो बेगिया लइके? अरे माई! ए, गूंग भैया! अरे रुक जा, ए हीरा, बेगिया ना लइ जा भैया। ए, ए भैया। ए भैया, हीरा। रुक जा, ए हीरा। रुक रे भैया। अरे, ए माई रे माई। अरे, रुक जा भैया। तू बेगिया से जा, मर जा तू, कट जा कहूँ जाए के भैया। ए भैया। अरे बुआ, अरे, अरे, ए भैया, तू जा, तू कट जा, ट्रेन से लड़ जा, तू बस से दबाई जा, लेकिन तू हमार बैग दे जा। बैग ना ले जा। नहीं, ये अरे बैग भैया, का कर पेट्रोल भर के भैया, का? देखा तो हम नहीं भैया, हमार बैग दे दे, हे लौले। अरे भैया, वैसे का है यार, बेटौना से बढ़ के है भैया। हाथ पे, हाँ। हाथ देखी का? बैग हमार, हमार भैया। बैग हमार। छोड़ दे। हाँ, अरे, ई का बस भैया। ई का? सलवार। ई सलवरिया? ई सलवरिया खाली पकड़ा ले तू। ई भैया हमरे बुढ़िया के सलवार है। अरे दादा, तू पगलाएगा, काटी सरवाली खाली जा यार। अरे, ए, कहाँ भैया, ए? जा, तू अपन भैया ले जा यार, जा। तू हमरे घरे आया ना, गूंग बहिरो, तोहरे नोजे से हमार जिंदगी नाश भा है। अयो, सलवार खातिर बेटा छोड़ देता तू। आया ना। बुढ़िया मर गए तब। चला। क्या, क्या है बुढ़ौना? चला। बतावा गूंग बहिरू का। अरे वो हमरे बुढ़िया के निशानी रहे, यहू के लइके भाग जात रहे। एका हम रोज डेली एमा सेंट छिड़कीत है, एका रोज सूंघीत है, I love you बोलीत है, चुम्मा लीत है। हमरे बुढ़िया के निशानी सलवार या कि एक ठी बची रही, यहू लइके गूंग बहिरू भाग हाँ सरल। हैं? अपना जाए, उलट जाए कहूँ, हमका ना मतलब है। सलवरियो लेके चला जात रहे, बतावा। हम एक एक यही बिना रोज सपन देखी थे अपने बुढ़िया का, यही देख देख के, हैं? तो जोगाई के धरे ही। चलो, जो नहीं गाएगा, चुप हो जा यार। एक तरह गूंग बहरो लेके अब कहाँ इसार जाता है हो? अब मैं कहूँ अब फालतू बहरू, फिर का करे घर में घुस के, हम बन के बताई घर में। चुप हो यार, अच्छा, जो नहीं गाएगी, चलो।